भरि दिहो पेट राजा ताना सुनाई के, भरि दिहो पेट राजा ताना सुनाई के। का करिहैं सासु रानी, का करिहैं ससुर जी, का करिहैं सासु रानी, का करिहैं ससुर जी। चलि जाबइ नैहर बीरनवा बोलाई के, चलि जाबइ नैहर बीरनवा बोलाई के। का करिहैं गउँवा क लोग समुझाई के, चलि जाबइ नैहर बीरनवा बोलाई के। भरि दिहो पेट राजा ताना सुनाई के, भरि दिहो पेट राजा ताना सुनाई के। तो कैसन लगत आप सब जरूर कमेंट में बताइए। और आज से कंटिन्यू हमार वीडियो आप सबके देखे के मिली। बहुत दिन से हमार जौन सिस्टर लोग जुड़ी रहेन, आप सब जुड़िया और प्यारे से कमेंट करिया। और तब तक के लिए मैं जा रही हूँ, आप सबसे कल मिलूँगी और आप सब प्यारा सा सपोर्ट करिया हमार।